काव कही, यह मर्द के इतनी नाई सुनाई परा कि अच्छा लाओ गन्ना चार ठो काट के दे देई। अरे जिज्जी काव कही, कलुआ कहेन कि चला जा चार ठो काट के ले आओ, सारा दिन पैंतरा मारत है तब नाई। अब काव कहत है, हम नाई जाब गन्ना खेत में, सियार उआर होई काट लियई। बहुत नीक भय हमारे जिज्जी जौन बड़े जने सुनिन नाई, और बहुत नीक भय जौन कलुआ नाई सुनिस। हाँ, नाई तो आज हम अकेले गन्ना काटे आवे पर, बस तोहरे सबके साथ तो मिली गए। अरे ललका जिज्जी, तोहरे लिए तो नीक भय, हमरे पे का तो काम छोड़ के आवे पर ना। अरे दखिनहा बहिनी, रोज कमवे काम, कमवे काम, कमवा तो रोज का है, कम से कम यही बहाने 10 मिनट इकट्ठा हो लिया जात है तीनों जनी। नहीं नहीं, सही कहू ललका जिज्जी, कलिया तू नाई आयु हमरे घर ना, तो हमें गैस के दवाई खाए परा। हाँ, सही कही हो दखिनहा बहिनी, दुई झोंक बतवाई लेती हूँ ना, तो जान लो ठीक रहत, नहीं तो तोरे पेटवा में गैस के गोला बनाई लेत है। अरे दखिनहा बहिनी, वैसो कहाँ साथ रही जाई? हमार खेत मुर्दहिया में है, तहार खेत जिगिरिया है, और बड़की जिज्जी के खेत फतेहपुर में है, तो वैसे कहाँ साथ रही जाई? जाओ दखिनहा बहिनी, तुहू जस बात करती बाटियो। वहाँ हम जा जिगिरिया काटे, तू मुर्दहिया में जाबो काटे, जीजी फतेहपुर में जइहें काटे नहीं। यही लाओ गजोधर बाबा में कर काट लीन जाए, ये दुनिया के देखे आवत है। अरे मोरी माई, गजोधर बाबा में कर तो छुइयो ना। राम दे पाती जो कहूँ किनरवा दिखाई जाई ना, 500-500 गारी देहैं, पानी पी पी के गरियइहैं जवन मियर है। जाओ बड़की जिज्जी, तुहू दकाई कौन पुरान बात कहते हो, गारी गवा बयारी के राहे। लाओ गरियो के संतिया काट लीन जाए ना, पाँच पाँच गन्ना काटे के रहे, एक बोझ गन्ना काट लीन जाए, आखिर गरिएबे करिहैं। नहीं सही कहू, पाँच गन्ना काट के गारी काहे सुना जाए, बोझ बोझ भर काट लीन जाए। काव कही बहिनी, आगी लागे जाए, मुर्दहा मुर्दहा गिरासा। जाने होइत कि गन्ना के ढेर काटे के है, तो पहाट वहाट के लाई होइत। जानत हन पाँचे गन्ना काटे के है। आय आगी लागे जाए ललका जिज्जी, हमहू से नाई कटत है, हमरा गिरासा एकदम मुर्दाने है। अरे ना कटे तो जल्दी जल्दी तूर लियाओ। अरे हमारे जिज्जी जानू नहीं, तूरा गन्ना नाई चढ़ावा जात हमारे जिज्जी। अरे कवन होय रे गन्नवा काटत है? आज हम सुबेरवे से रखावत रहन कि बड़वार गन्ना हमरे है, चोरइबो जरूर। आई गइल, रुको, कवन होय? अरे ये देखा नहीं है, अरे ललकी भाग, भाग, लागत है गन्नवा में है गजोधर बाबा। रुक जा, रुक जा, आई गए ना, अब्बे से तोहरे सब सत्यानाश करब, हमार गन्ना बाज गए भाई। आए, अपना नाई सब बोए पहुंचे, हमरे महिया तूरे चला आवत हो। अरे हमार जिज्जी, अब लागत है पकड़ जाबो, पकड़ जाबो हमार जिज्जी, भागो यहाँ से। अरे हमारे जिज्जी, कहो भाग लिया गए ना, नहीं तो गजोधर बाबा जो पकड़ लेते ही, तो बहुत बुरी बुरी गारी देते। एक बात बताई दखिनहा, चाहे गजोधर बाबा हुए, चाहे दाई हुए, अगर जो मुँह पे गरियाए देती ना, तो वही खेतवा में पटक पटक भननाए भननाए पटकी तो मारी तो अच्छी है। नहीं नहीं बड़की जिज्जी, एक बात ही तो है, तुहे सब बहुत डराता है, अगर देखी लेती ना तो कहते ले जाओ बच्चा ले जाओ। एक बात बताई दखिनहा, अपने जियरा में इतना जिगर राखी थे ना कि केहू निपट के नाई जाए सकत। हाँ हाँ बड़की जिज्जी, उ तो हइया है। अरे कहा के नाई चाहे जिज्जी, तोहरे वजह से ना हमरहू टोला पड़ोसी हमसे नाई बझते। जानत है ना कि तीनों जनी एक्के हई, नाई तो सब फिर बहुत बोलत रहे। नाही तो ई झूठा सब मारी मारी के डंका बजाए रहत रहे। जब से एक भवा गए तब से जान लो पूरा गौवा हिलाए रही थे, केहू कुछ नहीं बोलता, नासक जाए चार गाली दिए थे खेतवा कोनवा। हाँ हाँ, तब और का, एकता में ताकत तो हइये है। एकता रही तो भाई केहू कुछ नहीं कह पाई, और नहीं तो यहाँ घर ही में देखो भाई पटीदार मारी मारी के डंका बजाए रहत है। या एकादशी महारानी, पूजा हमार स्वीकार करो, धन पूत के बरकत दियो और हमरे झिनकू के बप्पा के सद्बुद्धि दियो महारानी। हे एकादशी महाराज, अब की एकादशी से हमरे मोटकी थोड़क पतराई जात तो ठीक रहा, लेके साइकिल बैठाई के लेके आवे जाए लायक कहूँ से होई जाइत। हे एकादशी महारानी, बड़की अम्मा के मम्मी के बड़के बप्पा के सबके बात सुनत बाटू, हमरो बात सुन लियो, फुलगेना से हमार बियाह कराई देतू। हे एकादशी महारानी, जितना दर्शक हमार वीडियो देखत बाटे, सबके जिंदगी में खुशियाँ उमंग भर दियो, सब खुशहाल रहें, मस्त रहें। ऐसे हमार वीडियो देखा करें, हमरे सबका मनोबल बढ़ावा करें। ये सब जो खुश रहिहैं ना, तो हमरे सब अपने आप खुश रहब। हे एकादशी महारानी, दर्शक केतना खुश राखो कि काव कही, वही सबके खुशहाली महिया हमरहू सबके खुशहाली है। वही सब खुश है तो जान लो हमरे सब अपनो ऑटोमेटिक खुश है। एक बार बोलो एकादशी महारानी की जय हो। बड़की अम्मा, गन्नवा ले जाई चूरी। भई जात हरे। ही लागे शुभ साइती काम है, गन्नवा ले जाई चोही। अबहीं रात में यहाँ दलिद्दर खदेर जाई जाना। मतलब बड़के बप्पा खदेर देबो? बस सारा उठा के पटका बस सोझाइ जाबो। हम दलिद्दर होई रे, हमें खदेर दीन। तोहू भला भे नहीं के लड़िकन का बाती दकाई काऊ करत हो। लड़िका हुआ नहीं समझ पाइस, कहि दीस तो का होई गए? नाहीं जीजी, बहुत मनबढ़ होइयो गए है, बहुत हरामी होई गए जानू। कचुआ एक धई दिया था, ऐसे घरहूँ रहत तो भूजा रहत है। यही से हम मार के खदेरे रही था घरा से ती। कौनो पूजा पढ़ी में लइकन का नाहीं बैठी, हमेशा कुछ ना कुछ चिलबिसिया करी। नहीं देखना एक दिन नहीं, नहीं, बहुत मार मारब जान लियो, और तू दौरी ना, या नहीं यस मारब, यस मारब, यस मारब ना, कि तू चिन्ह नहीं पाबो कि हमरे लड़िका हो कि दूसरे लड़िका हो घरा है। बड़े जने मारो चाहे गरियाओ, हम कौनो कुछ ऐतराज नहीं है जानो, हमहू बहुत कचाई गए ही। आई बहिनी कहत है, अरे इतना खुराफाती है कि काव कही। हो, उनके अतके अनारे पेड़ बैठाए रहे, उनके गजोधर बाबा के हियाँ। और है गा उखाड़ आए। अब बताओ, सबेरे उठ के उनका दुलहिन गरियावत ही, जानो, इतना हरामी है। अब कौनो बियरहा बाती बचे नाहीं देत गाँव महिया, सब नोच बहाई देत है। ए अम्मा कवन कूटी रही है,